या दादा, अरे ई तो हमरे पतोहिया पेड़िया उचाते जात बा हो। अरे हे पतोहिया, अरे तोर पेड़िया उचाते जात बा, कौनो बात बा का? बहुत भारी है रे। क्या, क्या, क्या? क्या बोली सासू माँ? क्या? अरे कह रही थू, पेड़िया उचाते हूँ पतोहिया तोर, कह रही थू। ये क्या? क्या कह रही हो? अरे अब तोहरे मेरा इंग्लिशिया नाहीं बूकी पाइब दादा ना बूका, जैसे बोल पाई था वैसे बोला। हाँ। यह कही तो पतोहिया, पेड़िया काहे पकड़ के चला थी? हाँ? लागत है खुशखबरी है। अब कलुआ हुआ तो कुल समझत हमार बोली भाषा। ई भाषा में समझत बा परिगा सहियर का। हाँ, कान कहाँ से सहियर का बबुआ पतोह लिखल रहा है। ए दखिनहिया, ए। हाँ जीजी का? अरे चलते तनिक आज झोंटा खोले है, चार ठो ढिलवे हेर देते। आ जीजी, अब पतोह वतोह हमरे लोग के होई गई। अब तो जिंदगी भर हमरे लोग से जुआ कढ़ाई को कहतू नहीं पतोहिया हमरे ठाड़ी बा। आखिर कौने दिन रात का तीन के लोग अपन जवानी लड़ाया है, जब काम ना आवे। हे हाँ रे, हम तो भुलाई गए के लोग का पतोहिया। राह ननस कही। हे कलुआ बहू, ऐसन करो ना, पतोहिया, चली, चलो, वो पीढ़वा धई ले, आ मचिया, अब का बोला, हमार ढिलवा हेरी करते, खबरा भरा, पकड़, खबर, खबर खजुआता है। अरे ढीला उली के कुल परी आई रे, जिलाई उलाई। जाओ, हमरे जीजी का ढीला हेर दे। Oh my God, I see. एक भी बात नहीं समझ में आ रही है तुम लोगों की। पता नहीं क्या कह रही हो। या जीजी, ढिलवा हेरा काट रही है वाली दखिना। अब तेरे कहाँ है वहाँ, अभी तक उन हेरा दखिना, ये का कान कहाँ हेरा, ये जाके पतोह लगे ठाड़ मिलल है। ये ललका जीजी, अब बड़की जीजी देखो तनी बौरापन हमसे कहती ढीला हेर दे। अरे अब हमरे लोग अब तो छुट्टी पाई हमसे, कहती ना यही पतोह है हमरे। अब पतोह वाली हमरे लोग होई गन तो चलो, का बोले, अपना आपस में हेरवल करो ढीलो जिलाई लीज। अब का कही तोरे पतोह, तार पतोह समझे थी कुछ? नहीं समझे थी, कहीं के माइक नहीं ढीलो परा होई है। या पतोहिया, मुड़वा माँ ऐसे जौन किड़वे पर जात है जीन जीन, वह जीजी मुड़वा में से हेरे खा। मुड़वा क्या? है वाह, वह कलुआ आवत बा। बोला, बोला, वह कलुआ रही, तो वह कुल इनका भाषा बोली समझाए पाई है ना, तभी हमरे लोग का भाषा बोली समझिए कि का कहत है। ना ऐसे बौरा बौरा मरे परी, और ये कुल चीजें नहीं जान पावत, मुड़ो माने ना जानती मुड़ का हो। हे हाँ, वह कलुआ आवत बा। ए कलुआ, हे, हे, तनी कहीं आया और या? घूम पर रहा और या? हाँ, निकरे गोहराई दिए, ना तो हाँ निकल जाता। हाँ, का रे बड़की मम्मी जल्दी करती, अम्मा। अब बाबू तो भले कहूँ पर आए परे, जात रहे ऐसे, अब परी के नजरिया गोहरा लिया गा हमरे लोग। नहीं तो बाबू हमरे लोग का तो ऐसे बात करे बड़ा गाह परत है। हाँ दादा, तनी कहो ना समझती कलुआ। त का करी, मने कहूँ ना लिखा सिखाई का? अब हमरे कौन गलती है, जब शहर कहर कहूँ तोहरे लोग का बोली भाषा ना समझे। ये एकदम काम भरे का है, अगर तोहरे लोग बोलो तो कुल वह समझे ली, लेकिन तोहरे लोग बजर देहाती कान को, कान को बोल देलू कि जौन अच्छो मनई नहीं समझ पाए, तो मने सार में पली बड़ी ही शुरू से। अब भैया का मने अब इतना कहन है, अब पढ़ी लिखी तोहार मेहरारू है, तो ओका जरूर समझक चाही। यह कहे ना कि मुड़वा महिया खौरा बरा है, और ये दखिनहिया चल हमरे ढीलो हेर दे, तो ये कहिस तोर मतरिया कि मने हमार पतवा है, आएगा पतवल के रहन न जीन जीजी, अब हमारे ही लोग से तू कुल कराइबो। कहतू नहीं पतोहिया हेर दे, तब मने हम कह रही है पतोहिया चलते वहीं मचियावा पिढ़वा धई के का बोला ढिलवा हेर देते, बड़ी जिलई लिख कुल परी ही चाली डारा थी कपरवा। तो कहती है क्या? अब का इनके महतारी मूड़े में ढीलो नहीं परत रहा, जौन नहीं जानत ही। आखिर इनका महतारी हो तो लेडीज, लेडीज के कपारे मने ढीलो नहीं परत। और इतना ना रे बाबू कलुआ, मुड़वा मुड़वा कहा जाता तो मुड़वा माने समझते नहीं कि मूड़, मुड़ियो माने नहीं जान पावत ही। अरे तो मुड़िया ना कहो ना, सर कहो सर, सर का जुआं, ढीलो उलो ना कहो। क्या पतोहिया, सर का जुआं? ये क्या सर का जुआं? हे बड़की माई, सिर कहो, सिर, सिर। के जाने अब की समझ जाए। पतोहिया, सिर का जुआं। हाँ, हाँ, सिरका हम खाए हैं, खाए हैं, बहुत अच्छा लगता है। हमारे यहाँ विनेगर खरीद के आता था, तो उसको मेरी मम्मी बोलती थी, सिरका भी कहा जाता है। और बुक में भी हम पढ़े हैं कि उसको सिरका भी बोलते हैं। तो मुड़िया नहीं पढ़ पाए रही? हाँ, पढ़ ले रही तो मुड़िया पढ़ लेते, मुड़िया माने मुड़वा। हाँ, मुड़ी, मुड़ी माने नहीं जाना थी। चल पतोहिया, कपरवा हेर दे। हाँ, हमारे दीदी बहुत दिमाग लगाए, के जाने कपार माने जान गया। कपार तो इसको कहते हैं, मस्तिष्क को, सिर को। और भी इंग्लिश में बोल दूं, पेवर इंग्लिश? हाँ, नहीं दादा, अभी तो मेरा बोला थी जानी नहीं पाई थी इंग्लिश, या बुक तो और नहीं जान पाए, वैसे इंग्लिश बोला थी इतना, अब हाउ गरुका मेरा बोल देबू तो और नहीं जाना। तू इतने में रहो है बहुत है। हाँ, ऐसे आगे और ना बढ़े पतोहिया। हाँ दादा, नहीं जीना हराम हो जाए। हे बाबू कलुआ, तनिक तनिक समझाओ, समझे बूझे नहीं, बड़ी ही नरक होई। आगे चल के तही अघाबे। अब तरीके हम का अघाबो, हमार कुल भाषा समझेली। ए, सिर का जुआं, और जो बाल में जुआं, वही कह रही हैं, खोजना पड़ता है उसको। हाँ पतोहिया, जिलैया लिख। लिखिया शुरू के मारे चाहे, चाहे से खुटुक्की मार दी है, और जिलैया कुल कच कच मारी डारे, नहीं तो बिया के बच्चा मारे कुल दे दी हम लोग भरे में। क्या? अरे वो जूं पड़ गया है, जूं, सर पे जूं पड़ गया है बड़ी मम्मी को। Oh, I see, I mean, sir में जूं पड़ गया है, तो मैं जूं नहीं निकालूंगी, मुझे घिन आती है। ये सब गांव देहात की औरतों के सर में अक्सर पड़ जाता है। शैम्पू वैम्पू अच्छे से वॉश करके धुलती नहीं है हेयर को। अरे पतोहिया का, कान को हेयर वॉश कहती बा, लेकिन तो इहो कहती बा घिन लागत है। तो ढिलवा काहे जू कहते कलुआ? तुम लोग ढीलो ढीलो पता नहीं क्या कह रही थी, जिले विले लीखो। अरे वो जो जूं पड़ नहीं जाता है, उसी जूं में कई वैरायटी नहीं होता है। पहले लीख पड़ता है अंडा उसका, उसके बाद फूट के जिलई बनता है, और फिर बड़ा हो जाता है तो जूं के रूप में तैयार हो जाता है बाल में। हाँ, तो जूं तो हम जानते हैं, बुक में भी देखे हैं। हे हमार पतोहिया तो मुड़वे में हेर के हमरे देख ले सही सही का। हाँ पतोहिया, मुड़वे में हमरे लोग के रहत है। तो किताबिन देखे है, असली देख लियो। छी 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 छी, थू। इन लोगों के सर में ही है वो कीड़े। अरे दादा रे दादा, कीड़ा उड़ा नाई हुआ है, जानी हो ढीला हुआ है, ढीला उला घर मने कपार हुआ था मूड़, वही मूड़े में यहाँ अपन घर बनाए रहा था। किसका घर? अरे वो जूं का घर कह रही है कि सर होता है अपना, हेड ही, सर ही बालों के बीच में कहती है रहता है। ये तो मुझे भी मालूम है, तब काहे नहीं समझत रहे पतोहिया? अरे तो ढिलौआ जिलैया लिखिया करबू तो के समझी? तोहर लोग खुदे गलती करत हो। हो देखो, तो जाई मने तोहरे मेहरारू कति पढ़ा वढ़ा काब से। वकील तो एक बात है जीजी, जब से हमार पतोह है आए, तब से कोयली मुइली यही तो देख देख सीखी सीखी। अरे बड़ा मनई बने कोशिश करत ही। हाँ, ये शहर कहियर का हुआ तो ये देहातिन बने कोशिश करत ही, और उनके लोग देहातिन हो तो शहर का बने कोशिश करत ही। हमहू देखना है हमारे जीजी, उन्हन के रुतबा कुछ बदला था यार। अरे तो का हो बदला था, अपनो घर बदल जाए, स्मार्ट हो जाए, सब अच्छा है। तोहरे लोग परपंचवे कराई। अब हम जात बाटी, या ना कुछ समझिए समझिए, और तोहरे लोगन से कम बात करा करो। हाँ, तू बड़ा होशियार हो, कम बात करी के जने और ना कुछ समझा। कम से कम खुद खुद बोला बतुआवा जाता तो कुछ समझिए तो। कहो जीजी, नहीं तो आगे चल के एकरे लड़के वाले होइहैं तो मनहरो ऐसे के बदू रही है, हमन के भाषा समझिए। तब का? ए हमारे जीजी, अरे लड़का बच्चा के नाम लेहन तो हंसाई गया। तोरे ना ये चीज दिखाते, देखो पतोहिया पेड़ुइया हमरे ऊंचाहत बा तनिक तनिक। अब पेड़ुइया पकड़े चलती बा। कोनो बात तो नहीं है। पूछत रहन तो समझत नहीं है। तू ही पूछो जीजी, पतोह तहार को पूछी हम। अरे तो इहो ना कहा सब है तीनों जनी देवरान जेठान। हाँ, हाँ, सबका हक है। जैसे हमार पतोह वैसे तोहरे लोग का कुछ नहीं। ये जीजी हमहू के लागत है पाँव भारी है। क्या पतोहिया तोर पाँव भारी है रे? ये क्या? मेरा पैर कहाँ भारी है? अपने पैरों पे खड़ी हूँ, पतला पतला पैर है। ये तेरी बगोम के। ए कलवा, तोर मेहरारू पाँव भारी है? ई के कह दी तोहरे लोग से? ये स्वीटी। क्या? अच्छा, तुम प्रेग्नेंट हो? नहीं, होती तो पहले आपको बताती, ऐसी कोई बात नहीं है। लेकिन तो तुम्हारी बड़की माई, मझिलकी काकी और क्या बोलते हैं, ये सासू माँ मेरी, ये तीनों लोग क्यों पाँव भारी, पाँव भारी कर रही है? कहाँ मेरा पाँव भारी हुआ है? अरे, वो प्रेग्नेंट को ये लोग पाँव भारी बोलती हैं। OMG। ऐसा कुछ नहीं जैसा आप लोग समझ रही हो। अच्छा है, अच्छा। हाँ, ऐसे बोला करो जितना, इतने बोल जितना हम लोग समझ पाए पतोहिया। तो ये काहे सड़िया ऐसे पकड़ के चलत है? अरे, तो मेरा पिन कहीं गायब हो गया, साड़ी पिन, तो मैं ऐसे साड़ी पकड़ के नहीं चलूंगी? हाँ, ऐसे ऐसे तोहरे लोग बोला करो, जब ये कुल मेर बोलबू तो ये बिल्कुल एकदम समझत ही ठीक से। अब एकदम निराल बजर गंवारे बोल देती तो कहाँ समझा? लेकिन तो है पतोहिया, खुशखबरी सुनाओ। बिल्कुल बिल्कुल, समय आएगा तो सुनाऊंगी। ये हमारे जीजी समझती बा। अरे तो अब इतना नहीं समझिए कि खुशखबरी सुनाए पतोहिया। अब वो जान गई पतोहिया माने बहू, और खुशखबरी तो जानबे करिए कि खुशखबरी के का कहे जात है। खुशखबरी उशखबरी दुनिया जानत। अच्छा छोड़ा, तब बाऊ ना हेर पाए तो हम दखिनहिया सेरवा लेबे जब तहार मेहरारू घिनात ही। लेकिन तो है कलुआ, अरे बाऊ समझावा बुझावा करू, ऐसे घिनइहैं तो कैसे बुढ़ौती में हमरे लोग का सेवा बर्दाश्त करिहैं। अरे धीरे धीरे कुल करिहैं, कहूँ अमेरिका से थोरो ला है, सब सीख जइहैं। देखो साधारण ऐसे बोलो तो बतियो समझे नहीं, तोहरे लोग कैसे बात करो ना कि ना समझा। अब जब छटुआ बोले लागे तो कहाँ समझा? चलो रे दखिनहिया हेर देता। ये हमारे जीजी, हेर तो देबे करब, बाकी तो पहले से कुछ बनवाए के चलो खाई लिया जाए। आज देखो खाना घट गया थोड़े रहा, अब पेट में चूहा लूटत है, भूखियो लाग है। हाँ रे, भूखिया तो हमरो लाग है। हे लड़की, का बनवा लिया जाए रे बताइए। एक तो गैस फैस का इतना किल्लत है, इतना महंग मिलत है, लंबी लाइन लगाओ, एक बुकिंग दियत है खाली, एक बुकिंग छटकाए देत है। और चूल्हे पर ही बनावा नहीं चाहती। अब देख ले बड़की दीदी, मने हमरे पतोहिया कौनो बेजा है, जब कबो ना चूल्ह बारे बा, तो कहाँ से चूल्ह बना पाई? कौनो जान के गमरूरी तो करत ही नहीं, जो ललका दीदी को हती। अरे जब नाई कबो चूल्ही बनाए बा, तो कहाँ से चूल्ही बनाई? जान के तो नाई करत ही। या हमारे दीदी तो चूल्हे पर सीखे का नाई चाहे। छोड़ो ई कुल, पहले कह दी कि जा सझौती ले से आवे। तो धुरिया भी अधल है। हाँ, हाँ, सही बात है, पतो है तो हुआ, इनके लोग का ढेबरी ओबरी बारे चाहे सौ के रे। हाँ, इन्हन के इहो ना एगो तो दियसिया बार दिया करे। हमरे लोग दादा पतोह बन के आए हैं। जैसे दिन डूबे लगे तैसे सझौती लेस दी। दिया दुई बार डाल रहन, बाती बरे लागी, माटी तेल डारे लागी, छेदे लागी ढक्कन, जो कहियो फूटा उटा रहे, फाट वाट रहे ढक्कन, या सीसी नहीं मिले। आजकल के इनके लोग का कोनो ऐसा नमन है। हे पतोहिया, जा, जा सझौती लेस यार, दिन डूबत है। क्या लेसू? सझौती? ए बड़की माई, देखो, ई कुल ना कहो, कहो जनी, अम्मा तहूँ, मझिलकी काकी तू हूँ। दिया हुआ तोहरे लोग के शौक है बहुत, तो बार काल के शौक कइ लो। अब बाबू का मने बाती बरी का तनी कठू माटी दिया लइहे, वही बा तमाम दिया धरे है बना बना हमरे लोग। वही में तरे करू तेल चुआ माचिस लगावे खाए। अब इनके लोग तो तोहरे लोग के जमाना में नाई पैदा होई, फट से पलक दबावत ही लाइट जल जात है। शहर वहर में जाओ देखो, जैसे दिन डूबी, इतने के टुक से करीबन लाइट जल गया होएगा, सझौती लिया सुठा। गौधुरिया भाई की लाइट जला। क्या पता है? जा पलकिया दबाई तो लाइटिया आन के देता, गौधुरिया बेधा है। क्या बेधा है? अरे गौधुरिया, ये क्या है? आ दादा, गदा बेरिया। हाँ। हम नहीं जानते गदा बेरिया वेरिया क्या है। हम बात भी तो नहीं आप लोगों की समझते हैं, तो हम क्या करें? जा, वह लेके पलकवा आन कह दियो, जो आन मान करे तोरे लोग, पलकवा खोले का आन कहती नहीं, आन कह दियो, हम लोग कहे तो पलकिया खोल दियो, जाओ पलकवा दबाई दियो, खोल दियो, आन कह दियो, बत्तिया जले लाइटिया। अच्छा। देखो, देखियो, समझ गई। तोहरे लोग जितना बौरही हैं, जाने उतना है ही नहीं, देखो, समझ गई। अब बाबू गदा बेरिया है, उनका बोला, जो नहीं माई, सजौती ले सकी, कुल नाई जान पावत ही। कलुआ सिखावा कर बाऊ, ई कुल जानब बहुत जरूरी है। अच्छा ई बता मझिलकी काकी, ई कुल जानब बहुत जरूरी है तो तब कहि दिहे। मने अब के जुग मा के ढेबरी बारत है, हाँ? बताइ दो के सजौती लेसत है? नाई केउ लेसत होइहैं, नाई लेसत होइहैं, हमरे घरे लेस जात है। तब का हमरे सदा बरा है बरी। हाँ, कौनो जरूरी है दादा, सरसोईया लादे रहे तोहरे लोग लादो, कुछ नया कइके देखाओ। हम जात है सिवाने, और तोहरे लोग उतने काम इनसे लियो जितना जान पाओ। अब देखो, अब जब अम्मा कहिस है कि जाओ प्लग आन कइ दियो, आन माने जाने ली कि आन कइ दियो, बत्ती खोल दियो, लाइट आइ जाई, तो समझ नाई गई कुल बात ये। अब कहबू जाओ जोन्ही माई ने उधी सजौती माई, जाओ सजौती लेस दियो, गदा बेरिया भा है, संझा हुआ तब किए जानी कुल। मम्मी जी हम जा रहे हैं लाइट जलाने। हाँ जाओ। चलो हो जीजी, बूझी नहीं जाती लाइट जलावे, आओ चलो चली हमरे लोग। चलो तोहरे ढिलवा हेर। अहे पतोहिया, जाना, जा तनी भर लइया वइया भूज दे, चाह बनाए डार। ठीक है, मैं जानती हूँ लइया फ्राई करना। देखो, तोहरे लोग पहले भूज दियो, भूज दियो करत रहो, तो दिन बवाल भय रहा, भूज दियो का मतलब है ना समझत रही हो, जब से समझा दिहन कि एक फ्राई करे भूज दियो कहे में, तब से जान गई। देखो जाती लइया भूजे चाय बनावे, तो ऐसे धीरे धीरे सीख लीहैं, तोहरे लोग ढेर परेशान ना हुआ करो। फुरै कहा था कहो जीजी, चलो अपन काम देखा, जब चाह लइया भूज के पतोहिया लाई। हाँ रे सही कहा। चल रे ललकी, अब लाई पतोहिया लइया भूज के चाह। हाँ तब आओ जीजी।